को ले जाएं, घर में बहुरिया को दिखाएं, बहुरिया जो बर्तन पटके, मनई को आँख दिखाए। ओ आओ तुम्हें घर को ले जाएं। दिन भर काम, दिन भर काम। नवरात्रि के उपासी हौ, लेकिन कउनो का फिकिर नहीं है। सबका टाइम ते खाना चाही। दाई बाबा सब सुबेरे ते भुखा जात हैं। मैं भूखी रहूं चाहे मर जाऊं, कउनो का मतलब नहीं है। बस खाना लावा, टाइम ते खाना लावा। आगी लाग जाए इनके पेटन मा। दिन भर बैठे बैठे गैस छोड़त रहत हैं और खात रहत हैं, गैस छोड़त रहत हैं और खात रहत हैं। पता नहीं कैसे हजम कइ देत हैं 10-10, 15-15 रोटी। 8 बज गए, अउते हुई कउनो पूछे कि खाना बन गया का? आवे कउनो पूछे, जउनही आई ना, ओही के खोपड़ही मा ये भगौने दई मरियो। सीधा बहरे का भागी, कउनो भी पूछे ना आई। कचुआ गे हूँ। चूल फूंके फूंके जिंदगी हुई गे, जब ते घरे आयूं। पता नहीं कउने राक्षसन के चक्कर मा पड़ गे हूँ। और वो मनई मोर दादा, वो मनई का तो का कहूँ, घर खोदी डारत इस बियाह करें के ब्यारा, और अब कामे का टाइम नहीं देखाता है। सबसे ज्यादा तो वह मुँह का छकाए है। बियाहे के पहिले दहिजार कहत ता, "जानू, तुम बस बैठी रहना, मैं काम कर लूंगा, काम की कउनो चिंता नहीं है।" अब नहीं झांक्यारत, अब कहे का कहि द्या तो कूल मटकावत चल जात है। सारी गलती तो वही के है। बाहर कुछ करत होत, कमात होत, तो कहे का मोखा हेन रहे का परत, तो कहे का चूल फूंके का परत, अई दाई बाबा का कहे का मोखा झेले का परत। सारी गलती व चिकमुंदर के है। कहत त पलकन की छाँव में रखियो, अहन झोपड़ियो के छाँव तक नहीं मिली रही, घामे में बैठियो मैं। दुलहिन, दाई बोली, ओ दुलहिन, खाना बनि गा का? दद्दा भूखे हैं। भूखा होई गा दद्दा। या दद्दा का तो का बताऊं, सुबेरे 4 बजे ते उनरी के घूमे लागत है, न सोवे न सोवे दे, आ थोड़ी ही देर में भूखा हुई जात है। दुलहिन, आज सास के मोरी चाहे नली बाहर निकल के आ जाए, मैं बोल ही नहीं सकती हूँ। हे नहीं तो, तनको कउनो का फिकिर थोड़ी ही कि मैं भूखी पियासी हूँ। इतने दिन तो उपास रात हुई गए नवरात्रि के, पूरे 9 दिन। अपन अपन प्याट क रोए परे हैं। अरे काहे, अम्मा जाने कब ते बोला रही या तू बोलती ही नहीं अही। सुनाई नहीं परा का तोखा? काहे ऐसी? खाना बनि गा का? खाना के बात न कई दिन होए रे, आ नहीं तो चिमटे उठा के मरियो। जौन हे का देखे बस खाना बनि गा का, खाना बनि गा का। चले हे जाओ दरे ते, आ नहीं तो आज एक आधन के खोपड़ी उपड़ी फाट जाइए, समझ लीनो। बड़ी खरब्बा मेहरिया है। हाँ, मैं बहुत खरब्बा हूँ। जितना तुम सोचा न हुई हो, उते ज्यादा खरब्बा हूँ। तो कहे के मारे चिढ़ी रही है? हाँ, तुमका कौन समझे आवत है कहे के मारे चिढ़ी रही हूँ? अरे अब बताइए ना तो कैसे जाना जाई कि कहे के मारे है? हाँ, तुमका कौन पता है कि मैं उपासी हूँ 9 दिन के? उपासे के मारे चक्कर आवत है, खोपड़ी पिरात ही, बिल्कुल सर घूमा जात है। और तुम पंचन के बस खाना बना कि नहीं, खाना बना कि नहीं। अरे तो चिढ़ी काहे रही है? ऐसे में देवी मैया खुशी हुई है का? या मेरे करें खो तो कौन जरूरी है उपास रही के? हाँ, मैं उपासी रहूं चाहे ना रहूं, पर तुम्हार लिलावब तो जरूरी है। अरे का हुई गा भौजी, काहे सुलगी जाती है? आ गा दहिजार घी डारे का। काहे भाई, भौजी का का हुई गा? अरे तो भौजी है कई दिन की, यही के मारे चिड़चिड़ी उठी रही। अरे तो भौजी का लइके आवा रसमलाई, अबहीं उनके गुस्सा खतम हुई जाई। काहे, रसमलाई लाऊं का? तुम्हारी रसमलाई में लाग जाए आगी। तुम टरी जाए दरे ते, मोर खून खौलत है तुम्हार रूप देखे देखे। अब भौजी मोर रूप देख के? तू तो दहिजार बोलू ना, जौनी मेर के ठाड़े ठाड़े मुस्की ढीलत है ना, मन करत है कि तो बतीसी ही टोरी देऊं। अइसे भौजी कि दांतन के साथ कौनो मजाक नहीं। ससु हेन वैसो बियाह नहीं हुई रहा, दांत टोरी देहा तो को पूछी? तो कहे बीच में बोलत है नास कटे? बीच में कहाँ, मैं तो किनारे ठाड़ हूँ। सही कहत है। हंसो तुम। अब काहे हंसहू मा आफत है का? मैं जब कही दिन हूँ मोरे लगे ते टरी जा। अरे ससु ऐसे नहीं चिढ़ा जाता है, महू तो हो नवरात्रि के व्रत, लेकिन मैं थोड़ी चिढ़त हूँ। ऐसे में कल्याण नहीं होत जाने भौजी, नीके मन ते रहा जात है। हरामजादे, मोखा ज्ञान न दे तू। सुबेरे ते नहा धो के पट्टी काढ़ के घूमत रहत है, या कैती कैती छुछुआत रहत है, काम धाम ते तो लेना देना है नहीं। आओ हिन चूल फूंकवा के तब तोखा समझे आवे। बड़ा पुजारी का दुम बना फिरत है। अरे कलुआ, ओथे ना बोल, वो बहुत खिसियान ही है तनी देर। यही के मारे पूरी नवरात्रि हुई गे, मैं बोले नहीं हूँ एथे। और जो बोल देऊँ तो जान ले कि बस काटे हे बैठी। बड़ा खराब बियाह होत है भाई। देखत जा, यही मेर क्या होत है बियाह। सही कहत है भाई, देखे में नीक होत है बियाह, पे झेले में बहुत खराब होत है। चलो अच्छा, चलो इधर ते। तुम का लागी है दोनों खुसुर फुसुर हैं? अरे कुछ नहीं लाग्यो, जब तुम्हार मन करे तब बनाओ, हैं? चलत हूँ, आराम ते बनावा। बड़ा डरपोकना भाई है। करत हिया, बहुत चुप्पे बैठी हवा। अरे तो का करो, केथे बोलो जाऊँ, तोथे बोली हूँ, तू चिढ़िया। हाँ सही है, मैं उतनी देर कुछ ज्यादा कहि दीन हूँ तुमका। का करो, भूखे पियासे काम परत है तो गुस्सा लागी आवत है। मैं बहुत देर सोचत ही रहूँ, मैं कहूँ सही है, मैं बहुत सुना दीन हूँ, तुम चुप्पा ही ठार रहो। अरे तो तू का जानत हिया कि तोही भर व्रत रहत हिया का, महूँ उपासा रहत हो। सही मा, कौन उपासे रहत हिया तुम? अरे मोर उपास बहुत बड़ा हवे। आइस बतात हैं, मैं तीजा के उपास रहत हूँ तुम्हरे खातिर, ओथे बड़ा है का? ओमा पानी तक नहीं पिया जाता, या जान ल्या। अरे तो एक दिन ना, मैं तो पूरे साल रहत हूँ। हाँ, पूरे साल? और का, याको दिन ना रहो तो जान ले कि आफत ही है। आइस कौन व्रत आए कि पूरे साल रहत हिया, अब इतना कठिन रहत हिया कि एक दिन ना रहा तो आफत ही आ जाए। तुम मोखा बेवकूफ न बनावा, व्रत नहीं तो फिरत रहत हिया। अले सही रहत हूँ। बतावा भी कौन आए, महू जानो। मौन व्रत। आइस बतावत ते मैं कहूँ कि पता नहीं कौन व्रत आए, यह कौन व्रत आए? हाँ, तू एक दिन रहो तो जानो। चला हटावा कैती का, कहत है मौन व्रत। मैं काहे का रहूँ, बोले का मिला है तो बोलबे करी हूँ, भगवान यही खातिर मुँह दीन है। भगवान दीन तो महूँ का है मुँह, लेकिन बोले कहाँ पावत हूँ। तो बोल ल्यावा करा, को मना करत है? अरे मैं एके मारे नहीं बोलती हूँ कि तुहीं खुशी रहो। आय दैया, इतना चाहत हिया? और का, तू खुशी तो मैं खुशी। अरे मेहरा, ओखा मौन व्रत नहीं, मेहरिया के गुलामी कहत है। दहिजार कहत है मौन व्रत रहत हूँ, यही के मारे तो मेहरिया का मूड़े में चढ़ाए हा। हरामजादे, पूछत हूँ कि जा पूछ जाके खाना बना कि नहीं, तेहन बैठे बैठे मुस्की ढीली रहा है। कहत है मौन व्रत रहत हूँ, तुम खुशी तो मैं खुशी। अरे अम्मा, मैं ऐसे मजाक में कहती हूँ। दहिजार, तोरे मजाक में लागी जाए दिया सराई, यह कोनो मजाक के बात आए? अच्छा मजाक कीन ते, रुकी जा तू, आवा तुम भीतर, बतावत ही मैं तुम्हारा मजाक। का मुँह का देखी रही है? जा, खाना बनेगा कि नहीं? डार जाके, दद्दा भूखे हैं। हेन बैठ के फालतू टाइम पास करा करत ही। दुपहरी होए चली। आवा नास कटऊ, तुमका बताई थे। दिखे अम्मा, हड़का दीन हो ना, अबहीं चली के चिटिक के। मैं डेराते थोड़ी हूँ कहू का। हो मजाक मा ऐसे कहि दीन त्यों। देखो डारेस कि नहीं।